हाँ बड़े साहब। हाँ। मुआयना करे का है? चला ठीक है, हो जाए। हाँ। अरे धनीराम, ए धनीराम, धनीरामवा, कहाँ मर गए रे? बुलाया का सरपंच? नहीं, तोका कहाँ बुलाए हम? सारे चरकट पैसा देत है तोका इहाँ काम करे बरे हुआ। चलिए। आइए सरपंच, आइए। का बा सरपंच जी, का बा? अरे! का बा, कोनो दिक्कत? अरे ना। कोई दिक्कत? अरे मारा रीढ़ तोड़ दा तोका। के कही, के कही, के कही से? अरे सरपंच जी, दिमागवे नहीं काम करिस एक्को हमार। इतना तेज बुलाया, हम डराई गए। मारा करिया सरिया सब डोहर देहा। बैठा, बैठा, बैठा। कुर्सिया तोड़ दिया सारे। अरे यार। का भा, कितना बरे बुलाए रहा? अरे बड़े साहब का फोन आ रहा ने। हाँ। कहन मुआयना करके आवे का गाँव के। ओए, और अड़वत रहा दिन। तुहूँ क डाहा, हमहूँ क डाहा, चला हमहूँ क डाहबे हम। चला, चला, चलबे करे, चलबे करे। जानता है? हाँ। तेल सेल गरमावा रच के लगा ले, फिर चली हैं। चला, ठीक है। चला भाई, अरे भगवान। चला। जानता धनीराम? हाँ सरपंच जी। मुआयना करत चलत ही। हाँ। सब ठीक होए कि ना? राम राम सरपंच जी। अरे राम राम बेटवा। कहाँ जाता है? टोक दिहू। अरे सारे, ये को भैया चाप देब ना भाई, कैसे मोबाइल आ गए? अरे ये पूछा था कहाँ जाता है, बता ना सकते? चल जाए। तो देसी का नहीं कहाँ, कहाँ से आ गए? अरे यार धनीराम, इनका सबको संभाल रहा करा यार। अरे ई कलुआ अटै, ई मुँह ले कुकुरिया की तरह दुआरे पहुँच जात रोज संझा की। कौनो नहीं चापा, ये टेंशन जिन ले जानता है, हमें तो। अब किन चाप्या? हाँ, अब की हम तोका बताई सरपंच। जानता सरपंच जी? हाँ। अब की पैसा आवे ना, पहिले तो एक ही छाता खरीद देहा। ठीक है बेटवा, लेकिन जौन आवत है यार धनीराम पैसवा ना, हाँ। तब यार नहीं गाँव में खर्च दे दे यार, लगा दे, कुछ विकास नहीं दिखा रहा है। विकास, विकास। वाह, ये कौन खेत आ रे? ई? हाँ। तो वही ढनगुआ खेत आटे शायद। अच्छा, बा, बढ़िया जोताए यार, अब की लागत है तगड़ी किसानी करे मटर उटर के ना। अरे, हर बार करत बहुत तगड़ी किसानी। जानता है धनीराम? हाँ। अब के एकरे ऊपर ना, हाँ। 2 टका लगान बढ़ा दे, जानता है? 2 टका? हाँ। 3 टका चाप दी। अरे चाप दे से आएगा, बहुत तगड़ी खेती करे दे। ले, देखा फिर ले। लिखी? हाँ, ले दादा, बहुत जोताए यार, बढ़िया है, मैं तो यार, बहुत तगड़ी फसल होबो करे। धनगु तीन, तीन। हाँ, तीन गुना, तीन। 3 गुना चाप। हाँ, 3 टका चाप दे, देखी जा जानता है। चाप दिन। हाँ। चला, बाकी अगवा देखी यार। क्या सरपंच कहत रहे कि छाता खरीद द्या। चला। अरे यार, लीन जाए हो। चला। अरे धनीराम। हाँ। ये अरहर कौन के रे? ई महंगुआ के। ए, महंगू का अरहर यार? हाँ। बड़ी चौकस यार बे। चाप दी हुकेम का? हाँ यार, हमका लागत आज चापे के पड़े। कितना चाप दी? अरे गावा हिलत आवे, नरवाए करे। अरे सरपंच, हिलत तो बाटे। हाँ, तै देखी तो कहाँ बा? अरे हाँ, हाँ। अरे कहाँ सरपंच, वहाँ को सूरज आता है। अरे, अरे सरपंच, अरे, अरे, अरे सरपंच, कहाँ वहाँ चापे घुसुर गया? अरे यार, सारे यहाँ की मारा था यार, देख था। तू का करे वहाँ करे हा? देखे के नहीं, सारन गवा ना आता है, मैं घरे घरे शौचालय बनवा दीन है, इतना पैसा खर्च कर दीन है, लेकिन तबो सारन का है, इस बहरवा आए हैं, गई कहाँ सारन कहाँ। पैसवा खाए का अपने लगने भी हम लगा लेत हैं। अरे देखे तो हाँ, शौचालय जौन बना है, ओमे सारे लकड़ी ईंधन भर के धरे हुई हैं। माने इतना पैसा खर्च देते हैं, क्या भरे? दवा? हाँ, रहरी में वहीं हग दी रहा। अब रहरी में ऐसे जानता है यार, हगाए हगाए ना है यार। के खाए यार बतावा? अरे तू खावा सरपंच, ये सब लगान देत हैं ना 2-4-10 टका, वह सब तो खावा जात है। ए सारे के ऊपर 4 टका और बढ़ा दे, सारा पर आधार नहीं संभाल पावा दा यहाँ। रखावे के चाहिए यार, ये मत दे ना देखे जा यार। चला, चला, नहीं, ये सब देखत रह जाबे। चला। यार, हम ये मुआयना करे आए हैं यार, देखे भैया। यार, इनका है। चला फिर, चला। ये कुबेरवा ना घुसोट दे। अरे चलते आती है, टिकट टिकट लगाया, चला। ओ दुलरा खेतवा देखा। अरे दुलरा धान लगाए है सर। अरे सरपंच, देखत ह मान के टरकन धान निकरे अबकी एकरे खेते से। का कहा रहा फिर? का कहत ही, खुले? बोला साहब, 10 टका लगा देवा, लगान देखी जाए दुलारी कैसी कैसी। ए यार, लगान की। यहाँ देख के देख ना, रहन नहीं संभाल पावत ना है, ये ससुर नाती ये चाप के हैं, धान लगाए जी ना है। देखा। दुलार। सरपंच जी। हाँ। दुलरा लगान नहीं देत का? एमे का नामे नहीं लिखा है। ना देते? या नामे नहीं लिखा है, अब का बताई? एका हवेली पे लाया से देखा जाए, जानता है। हाँ, चला आज एकर नाम लिखी और एकरे में तो 20 टका लगान चापा जाए। अरे, एकर चाप बेचारे के धान जब्त कर लिया। बहुत हो गया। चाचा लगा, घाम लगा है। चला। हाँ? देखा तो है, छाता खरीद नहीं सकता है, जैसे है, चला। कैसे उपड़ा उड़ गए रे? अरे सरपंच, 10-12 साल होइ गए एक छाता खरीदे, अब एक ही दूसर छाता खरीद दे कम से कम। अरे यार, चला, अब ये दुलरा धनवा से लेवा जाए, टेंशन जिन ले यार, इनके हैं। यार, एक तो घाम लागे रहा यार, इतना काम हुआ ना हो जानता है। का बताई सरपंच जी, 2 साल और जीबे, हमइन के सिखा दे ई सब, हमइन करा करी। एक बेरिया होट देबे भाई, ला जाएगा। चला। ओके का बोले, जो नुरैये बेटौनो बियाहवा होत रहने। ओके बियाहवा में जानता हम सरपंच जी। हाँ। करीबा रसगुल्ला बनवा दीन रहेन हैं। हाँ। सफेदका बताए रहेन हैं। अच्छा। तो ओकरे घरा वाले बवाल कइ देहेन हैं। हाँ। बताए होता ही रहे कि जरा चापी नहीं। यारन कहाँ उधर का खाइए? तो पड़ा रहा खटिया पे, पोकनी पोकत रहा। का कहा? पोकनी पोकत रहे? सारे नहीं तो एक बजिए देखत गया, वहीं लागम क्या हुआ बताओ रिया। 16,000 के बिल बना है डॉक्टरवा के। जो ना भाई आए, लगान सगान हो दे दे। लगान सगान का भाई, का बताई, 16,000 के दवाई करा डाए हा तू, यहीं बैठे बैठे। अरे? पलरी पलरी खटिया भूमि बैठे हगत रहा है। ज्यादा खुलासा जिन करा जानता है। हाँ, हाँ, चला आगे वाला देखियो, दुलरा के। दुलरा तो देख ले ना, लेकिन। चकरोटवा कहाँ करे? अगवा ना बना रहन का? ऐसा अरे के न चकरोट बनवा रे, कहाँ का चकरोटवा रे? चकरोटवा देखत तो वहा। ये भाई, ना पैसा लाग रहा, नहीं बनाए नहीं का? अरे, अब देखा, हाँ, अब देखा चकरोटवा। का रे, चकरोटवा कहाँ गई? तो मेर बना दीन है बे, काटी काटी। हाँ, तो कोरिया कोरिया काट लेहन है, पैसा बांटे रहा सारा, कोरिया काट लेहन सारा चकरोट, तोहरे बनवाए का मतलब निकला? यार, यार, के सोए जानता है। अब चला अगवा देखी यार, नहीं यार, बड़े साहब चब्बो करिए जानता है। चला। चला। शाबाश चहल, शाबाश, का छक्का मारे, दिल जीत ले आज हमार। एक छक्का और, वाह भाई वाह। अरे यार, कैच आउट हो गया, नाश कर दिया पूरा। का भा तो का है? सबेरे सबेरे कचकिच किचकिच जिन करे, जवन झापड़ मारे मुँह पीछे हो गया तो बड़ा किस मुँह की। सबेरे से उठ के एको काम वाम करे नहीं। कौन काम है? वो देख भैंस आगे आओ, कब आवे का? ओका हम करी तू करबू है? हम करी। और क्या करे? हम देख ली ना। क्या करे आए? हम कटिया कइला, हम बनाओ खियाओ बस, गोबर ओबर तू करबे। हेर के जवान तहा चढ़े तुम्हारा पड़ाक से मुँह ना तोड़े। आज हम मार दे तुम्हारा। जवान लड़बे, जवान लड़बे हमसे? जवान, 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 जवान लड़बे? जब देखो भारत रहत, एक साल हो गया, ये 2-3 महीने, एक पैसा देख ना ले क्या? जब से तोसी हम बियाह कर ली, एकदम कंगाल हो गया। नाइट पहले शेरवानी पहन घूमत रही, देखा था बन जाने। अंबानी रहो, पैसे रहो, गरीबे, गरीबे, काल के आसमा बाप तोरे लिए बियाह कर दे, नून रोटी खाए तो गुजारा करता है। देख। आज बात आओ, फैसला हो जाए, चला सरपंच की है। आओ, चला। चला। अच्छा, अच्छा, जी बियाह ले, हाँ। राम राम सरपंच साहब। राम राम बेटवा, का बा? नहीं, मंदोदरा जौन है, भर भिनसार किसकिस किसकिस जूब आए रहा थे। का बा बेटवा, बताऊ बा? ए, हमसे तलाक चाहत यहाँ। सरपंच साहब, एक समझ ले, एक पैसा में इनका कमाए कहो, काहे मेरे मोबाइल में बतलात है? कैसे बतलात है? कुछ ना सरपंच साहब, आज मैच आवत रहन है। हाँ। वह देखे लागे, कच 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 जीव बियाय ली सवेरे से। अच्छा। सरपंच साहब, रोजे मैच आवत है, इस तरह घर चले? कुछ काम धंधा कर लेवा करा। अरे सरपंच साहब, जाइत तो चौक हम, कामे बूत ना मिलता है। एक पैसा न दे के है, न ले के है, ऊपर से हमका मारत रहा है, बतावा, ऐसे चले घर? इनसे पूछा सरपंच साहब, खाए के ना पावत यहाँ। अरे मारा डोरा से काहे का भाई? जब ये भर भिनसार कच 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 चाहन गए रहथिन, गाँव पूरा आदमी देखत हा, हंसत हा। तो का जैसे भगवाने जानता है, नून रोटी खाए के तरह हमारा गुजारा होता है सरपंच। वो भी आ गया है, हम तो दूसरी जगह कह दे। देख ले साहब, ऐसे नहीं बोला थी। इनके साथ तो गुजारा ना हो पाए हमारा। अरे ओका मरबे पिटबे तो तलाक तो लेबे करे हैं। अरे सरपंच साहब, इनका मारित ना है। हाँ। हमार इनका प्यार आऊ। दो चार मुक्का मार दिन तो बतावा का भा? मेहरारू ना मारतन मन से दू अपने। मार देबे रे, से तो के। दोनों आटे, दोनों काढ़ू। ईट के बाहर जाते तब रहन उठा जावे, कहा यहाँ प्यार आटे। कथा सरपंच साहब। क्या करे? तू हमरे साथे सेट हो गया, इनका मार भैया जी। हाँ, ठीक करे साथे। इनका हम गटइयो काट लेबे सरपंच साहब। हम लूला तू सरपंच से बगैर करबे? तुमका न्याय करे चाहिए, का करता है? तलाक दे बस, चला, तू इनका तलाक दे। सरपंच साहब, हाँ। हम लूला लंगड़ा, हाँ। बहिर आन्हर, सबके साथे रह ले, लेकिन इनके साथे कहा, अब हमारा गुजारा ना है। ए, हमरे साथ न रहबे, हाँ? ना रहा तोरे साथे। ए, तू हमरे सामने ओका मरबे, हैं? देखता का बोलती हैं? अरे, ते तलाक दे पहले। एक सरपंच साथे रहबे, सरपंच साथे। हट। तू सामने हमका मारा था है। अरे, तू टेंशन नहीं ले, तू हमरे साथ रहबो, टेंशन नहीं ले। ए, ते तलाक देबे, आज तलाक देबे ते। हमका लखत हम जियते मार डाई। ए। काट डालब तोका जहाँ मिलबू हमका। तोका दम ना। काट के बिठाना बोलवा, कोनो आए देव तोका। तो जवानी तो आज बना ना, पिसवाए डाउ, पिसवाए, कोनो आए देव। लेके आते कागज, ये लगते हम तो तलाक देते, लेके आते। लेके आ, तुम कर देते। पहले क्या? हमसे काटू जो ना बोली ना जाने से। हमका समझ नहीं आ कि बोलिए, बोलबे न करिए। ज्यादा बोल के डाल दे मुंह में। हमसे काटू ना, काटू। छोड़। दूसरा ना कटाइयो काट जाऊंगा। एका, एका छोड़ दे, सरपंच साहब, इनका। छोड़ दे, हमको बतावा। अच्छा, बताइए, बताओ। ऐसे मारे, तेरा काटू। रुका। तू हमरे साथे रहबो, टेंशन नहीं लेना, कम मार भाई, आ जेबे। ठीक है, सरपंच साहब, तोरे साथे रहब। हाँ, चला। चला, चला घरे अंदर चला, अंदर चला, अंदर चला, चला। चला। अरे राम हो।